जाओ मम्मी जी। जाओ का बहिनी, ले छह ठौरे साड़ी लइके आई है बढ़िया बढ़िया बनारसी वाली। अपने पसंद से लेहे है, का जानी तुहैं नीक लागे कि नाहीं। अरे नहीं नहीं मम्मी जी, अच्छी है साड़ी, बहुत अच्छी लग रही है मुझे। लिया धरा, पहिरियो आपन। लिया, ये हमार लड़िका कपड़ा बा, फाला बा, कजरौटा वजरौटा इही में लाई है, एका कुल धई दिया, ई सगुन का चीज है। ओके मम्मी जी। फिर अंग्रेजी बोलियो, कही थी हमसे ओके पोके ना कहा करा, सोझे कह दिया करा, हाँ मम्मी जी, हाँ। अच्छा मम्मी जी। ले जा रे ललकी दखिनही, तोन्हनो जवन लाए हुआ तवन दिया। लिया दुलहिनी, लड़िका का कुल सामान लाए आई है, यही में क्रीम, पाउडर, कपड़ा, जूता, जुर्राब, सन बेबी पाउडर वाउडर कुल यही में बा, धई लिया एका, लड़िका होए तो सब कामे आए। लड़िका का सब आइटम हम लाए आई है यही में। Thank you aunty ji, thank you. It's okay दुलहिन। ए, हमरे कल्लू कुछ लइके आए हैं, भाई लुकुवाई के बैठा है। रे जीजी, कल्लू तगड़ा आइटम लइके आया है, देखा तिनची। अहि रे मोरी मैया, ई तो पूरा तगड़ा आइटम लाई बा। अरे मोरी बहिनी, हमरे कल्लू भैया तो सबसे आगे निकल गए। और का, हम अपने भतीजे के ताई झलुआ लाए है, झलुआ। यही झलुआ में अपने लल्ला का वलारी लेब, अउ लोरी गाउब। हाँ, हाँ, सौकिया नहा खिलाया खूब कहे। ये मोटकी, सोहर वाहर होए एक्कौ कि नाय रे, कि यह कुली होए खाली? अरे अम्मा, काहे न होए सोहर? पहिले जवन जे लाए बा तवन दे दिए हाली हाली, तबही लागे बैठ के गावा जाए इत्मीनान से। हाँ, हाँ, सही कहती है जीजी, हाली हाली दे दिए जे जवन लाए बाटा, तबही लागे सोहर वाहर होए। डांसवा न होए, डांसवा? हाँ, डांस तो होबे करे। लिया हो दुलहिन, हमहू ले आई ही लड़िका की ताई कुल तेल, पाउडर, क्रीम, शैम्पू, तौलिया, नाक पोछे वाला रुमाली, कुल आइटम लाए है। लिया धई लिया। ललकी तो तगड़ा आइटम लाए बा बहिनी। लिया दुलहिन, ताजा ताजा फल लाए है तोहरी ताई। रोज खावा किहू, जौने लड़िका बढ़िया स्वस्थ तंदुरुस्त रहे। ओके बुआ जी। कहो जीजी, दुलहिनिया के नैहरवा से नाई केहू आवा? रे नाही बहिनी, इनके बाबूजी आए रहे सबेरवे, उनके भैया आए रहे। हाँ जीजी, वह तो हम कहत हई कि इनके नैहरवा के नाई केहू देखात बा। नैहरवा के सर सामान पहिले चाही। नाही दखिनहा बहिनी, इनके बाबू एक बोरा सामान लइके आए रहे। 5 किलो सरसई का तेल रहा, 10 किलो सरसौ रही। अच्छा? नी 5 किलो गुड़ बाय, कम से कम बहिनी 5 किलो छोहारा बादाम होए, काजू किशमिश। तब बहुत लाए रहे जीजी। रे बहिनी, है नाय, हमरी ताई धोती, बूढ़ा की ताई धोती, दुलहिन की ताई साड़ी, और लड़िका का कपड़ा, हमरे झिनकू का कपड़ा, हमरे झिनकू के बप्पा का कपड़ा, कल्लू की ताई कपड़ा, और तोहरे दू जनी की ताई धोती, कुली लइके आए रहे बहिनी। वाह, का नहीं धरे है। अब जीजी और काव लेबू, एतना तो बहुत लाए रहे। वह देखा, जवन दुलहिनिया झुमकवा पहिरे बा, उहो लइके आए रहे इनके बाबू। जीजी, तब तो कही दुलहिनिया के झुमकिया दूसरी मियर रही, ई दूसर मॉडल देखाती बा। अरे नाही बहिनी, समधी लाए रहे, समधी बिटियावा की ताई अपने। रुपयावा कमाते हैं इनके बाबू तो लइहे हैं ये जीजी। अच्छा, अभी कुली छोड़ा सब जनी और सोहरवा गावा काठू जानियो। ए अम्मा, सब में सीधी बात ही बा जानियो, जेका नियग लिए के बा उहे पहिले गावे। हम जानती रहन कि है कहबू भौजी, जानती रहू तो गौतू काहे ना मुराही। जा आयो अंगना सुना मोरी ननदी, भतीजा आवा अंगना सुना मोरी ननदी, सबेरे चली आना सुना मोरी ननदी, सबेरे चली आना सुना मोरी ननदी, सुनो मोरी ननदी हो सुनो मोरी ननदी, सुनो मोरी ननदी हो सुनो मोरी ननदी, जरा ठुमका लगाना सुनो मोरी ननदी, जरा ठुमका लगाना सुनो मोरी ननदी। जऊ ननदी तुहै नेगा चाही, जऊ ननदी तुहै नेगा चाही, अल्लाह कई दिहौ पापा सुना मोरी ननदी। नहीं, नहीं, रह दिया, तू अपन नियग धरे रहा भौजी। अल्लाह के दिहौ पापा सुना मोरी ननदी। ललका भौजी का नंबर बा, ललका भौजी गाई ना एक। हे चंदा चमका जिनि आंगनवा मोर लालनवा रोवैना। चंदा चमका जिनि आंगनवा मोर लालनवा रोवैना। मोर लालनवा रोवैना, मोर लालनवा रोवैना। कि चंदा चमका जिनि आंगनवा मोर लालनवा रोवैना। मोर लालनवा रोवैना, मोर लालनवा रोवैना, कि चंदा चमका जिनि आंगनवा मोर लालनवा रोवैना। सास हमारी पिसावई मांगई आपन नेग। सासु जवावई पिपरी पिसावई मांगई आपन नेग। हे सासु तड़किउ जिनि आंगनवा मोर लालनवा रोवै ना। हे सासु तड़किउ जिनि आंगनवा मोर लालनवा रोवै ना। अब दखिनहा के नंबर। हमरे भए नंदलाल हो, चली आयु ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आयु ननदिया। चांदी कई गहना ना लायु मोरी ननदी। हाँ, चांदी कई गहना ना लायु मोरी ननदी। सोने कई हमरे रिवाज हो, चली आयु ननदिया। सोने कई हमरे रिवाज हो, चली आयु ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आयु ननदिया। लिया, हमार वाली तो होई गए, मुला अब चटकीला जीजी गइहैं। हाँ, बहुत इनके नंबर, उनका नंबर लगावती है। ए हमारी मैया, ई त दखिनही हमारे ऊपर धावा मार दिहिस। और का चटकीला भौजी, ऐसे थोड़ा काम चले, गावा गावा। तुम तो सबसे लड़ बैठी, हाँ, तुम तो सबसे लड़ बैठी, अब किसे बुलाओगी? तुम तो सबसे लड़ बैठी, अब किसे बुलाओगी? मम्मी नहीं आएंगी, तेरी सासू नहीं आएंगी। मम्मी नहीं आएंगी, तेरी सासू नहीं आएंगी। मम्मी नहीं आएंगी, सासू नहीं आएंगी, दरवाजा बंद कर लो। हाँ, दरवाजा बंद कर लो, देवता खुद मनाओगी। दरवाजा बंद कर लो, देवता खुद मनाओगी। तुम तो सबसे लड़